लादे फाने जात बाटिउ? का बा, काहे रिसियान भागत बाटिउ हो? कौनो कुछ कहिस वहिस बाटे का? देख लियो कल्लू बप्पा, हम तोहरे घर से गए बाटी एकदम से ना कचाए, ठीक बाटे? दिन भर इतना काम करो, काम काम कर मर जाओ, लेकिन तो घर में तनिको भर इज्जत नहीं रहत है। केउ भी आवत है यहाँ से ना चार बात सुनाई जात है, केउ भी आवत है वहाँ से ना चार बात सुनाई जात है। अब जाइत बाटे ना भाग के अपने नैहरे, जब तक घर में बंटवारा नहीं कर देबो, तब तक हम आइब आइब नहीं। एक बात तो जान लियो। जनी जौन तोरे वो छोटकनो बाटी, बैठ के हमेशा पलंग तूरत ही, खाली खाल खटिया कर तूरत ही, ना कौनो काम करे, ना कौनो धाम, दिन भर काम काम करत मरी जाओ। लेकिन तो जे भी हुआ थे, ते भी आके घुड़किया के रख लिया था एकदम से ना। हमसे अहमियत ना हो पाई, एक बात तो का ध्यान रख लियो। अरे भैया, बाबू, बहिनी, अगर चैनल पर नया हो तो चैनल का सब्सक्राइब कर लियो और बेल आइकन का प्रेस कर दियो। वीडियो अच्छा लगे तो कमेंट करके बताओ। अरे यार, खाली खाल चिल्लावे करबू, आखिर में भय का हो? कुछ बतइबो तइबो करबू, तब तो ओकर समस्या का हल हम करी। कि खाली खाल चिल्लाइन जात बाटी, जाइत बा नैहरे, जाइत बा नैहरे, बंटवारा करो, बंटवारा करो। मने घर के बड़ी बहू हो तू, घर के बड़ी पतुआ हो, अगर तू ही यही मेर कहबू कि बंटवारा करो, तो गाँव जवार वाले सारे का सोचिहैं? देखो कल्लू बप्पा, गाँव जवार वाले से हमें मतलब नहीं बाटे। गाँव जवार वाले कुछ भी सोचे, हमें आपन देखे के बाटे, हम एहमे ना रहे पाइब, ठीक बाटे? आगे जवन तहर मर्जी कहे, जवन में तू करो करो। अरे यार, खाली खाल चिल्लाइन जात बाटिउ, कुछ बतइबो करबू कि भय का बाटे, कि बैग फाइन लाद लिहू, ओकरे बाद लइके चल दिहू कि हाँ, हम जाइत बाटे अब। एक जनी जौन तोरे महारानी बाटी हुए, काव कहा थी कि हम बहुत दहेज लेके आए बाटी, हम कुछ नहीं करे धरे जावे, जेका जौन मर्जी कहे तौन ते करे, तो अपन कह वही के हम चूल्हा पोछा बर्तन उर्तन कई के सोए कहिया आराम कर रहे हैं। तो आई जौन तोरे छोटकनू बाटे निक्कू, कहा था हम लाओ खाना दियो, हम कहें जाओ भाई मेहरारू से मांग लियो, तो हमरे ऊपर चिल्लाए लागे हुए, कहा था अब तो हमारा मारा, धमकी उमकी देता है। बताओ, आज तक तू हमरे ऊपर हाथ नहीं उठायो, और वह काम हुआ था हमरे ऊपर हाथ उठावे वाले, वह काहे हमें धमकी देता कि मारा हम। अच्छा, ये बताओ, अम्मा कहाँ रही? अम्मा नहीं कुछ बोली बोली, तब उनसे कुछ कहे हुए कि नहीं कहे हुए है? अरे, वनसे हम काव कही, वनसे काव कही हम? वनके आँखी में तो हम गड़ते बाटी, वह तो चाहते बाटी कि कब भाग के चली जाए मोटकी अपने नैहरे, कब चली जाए भाग के। लेकिन तो हम काव बताई, हमार जियरा वारा गए एकदम से कचाए कल्लू बप्पा। एक बात का ध्यान रख लियो, आज या तो फरियाई या तो हम चली तो भाग के अपने नैहरे, हम आइब आइब नहीं अब। रुको, बताई बा यही लगे, ओका सारे कहिया हम तो काव कही, एकदम से जीव कचवाई दे बा एकदम से ना तो। ए सारे छोटकना, छोटकना रे, निकर बाहरे तो, निकर तो, निकर। कहाँ बाटे, कहाँ घुसरा बैठा बाटे तो, निकर बाहरे तो। अरे का हो भैया, का इतना चिल्लात बाटे हो? कौन ऐसा आंधी तूफान आइ गए बाटे कि एकदम से ना मार के कचाइन के डरे बाटे हो, हैं? अरे सरऊ, आंधी तूफान नाई आइ गए बाटे, ते काव चिल्लात रहे अपने भाभी के ऊपर? अरे काव चिल्लात रहे? अब्बे सरऊ निकार लाठी मार टूड़ा रख दही, एक बात ध्यान रख ले जौन तू। बहुत ढेर तोरे चर्बी होइ गए बाटे, खाली खाल घर ही बैठ बैठ खात बाटे हो, ना कहूँ जाए कमाए के मन कहे, ना और कुछ करे के मन कहे, ना खेती बाड़ी करे के मन कहे। खेते में अकेले दिन भर खटाओ और तोरे भौजी यहाँ घरे अकेले दिन भर खटाए और तू उनके ऊपर चिल्लात बाटे हो। देखो भैया, ई मारे वारे के बात तो ना किहो, एक बात का ध्यान रख लियो। इतने भर तो कहन बाटे कि खाना निकाल के धई दियो, लाए कहिया खाई ली, तो ये घुरकियाए लगी हैं। तब बताओ का करी हम और? तोर मेहरारू नाई बा सारे, तोर मेहरारू नाई बाटे? अपने मेहरारू से काहे नाई कहे खाना निकाल के दे दो हमें, हैं? काहे नाई कहे बाटे? बताओ, दिन भर काम करत बाटी, एको काम ना करे आवे उ, ना कुछ धरे आवे, खाली खाल बैठ के सोवत रहती, तो वसे नाई खाना मांग सकत रहे, काहे इनसे मांग के, हैं? देखो भैया, ओकर पिरात रहा पेट, तो वसे हम नाई कहे गए, ठीक है? और ये हमार भौजाई हुए, अगर जो उनसे कही दिन निकाल के दे देती, तो का घट जाती? कुछ कौन बगद हो जाता है मैं का? अच्छा, पेट पिरात रहा, बैठी बेड पर सीरियल देखत रही और खिची खिची दांत निकालत रही और पेट पिरात रहा उनके। कुछ करे के ना मन हुआ तो बहाना बनाई ले 50 ठौरी, ठीक बाटे? अब कुछ ना जनतन उनतन, अब इनके सबके बंटवारा करो, या तो अलगे करो, या तो हम दे भाग के अपने नैहरे, एक बात का ध्यान रख लियो। अरे चुप रहो यार, तुम फोकट कहिया वाली बात कहत बाटी, बंटवारा करो, बंटवारा करो। मने तोहरे समझ नाई बाटे का तनिका भर? एनहन सारे चूतिया है तो तुम एकदम से ना चूतिया बन के बाटू। गाँव जवार वाले का कहिए कि हाँ, बड़की पतोहिया उनके अलगौजी होई गया, अलगौजी होई गया, अलगे होई गया, अलगे होई गए। ठीक बाटे? हंसिए सारे वही लागे कुल मिला। अरे यार मोटका, तू हमेशा खाली खाल बंटवारा करो, बंटवारा करो, ये चिल्लात रहत बाटू। मने घर के बड़ी पतुआ हो तू, घर के बड़ी बहू हो, अगर तू ही यही मेर चिल्लाबो कि बंटवारा करो, बंटवारा करो, तो गाँव जवार वाले का सोचिहैं सारे कि हे देखो एकर घरा बिलात बाटे, चलो और बिलवाओ। और अगर जब तू बड़ी पतुआ हो, तू अगर सबका बनाए के रखबू, परिवार में एकता कई के रखबू, तो केहू ससुर के माई के लाल ना है कि केहू हमरे सबके तोड़ सके, ठीक बाटे? तो एकरे बदे चुप मार के हियाँ रहो, थोड़े का झगड़ा झंझट होत बाटे, तो आपसे वहियाँ सुलझाई लियो, ओकर नैहर तक के बात ना लेके जावा करो। और ई बंटवारा उंटवारा करे के नाव वाव ना के लियो आपसे। तहूँ एक बात ध्यान रख ली सारे, अपने मेहरारू के समझाए दे कि काम धाम थोड़े करावा करे, कामे में हाथ बटावा करे मोटका के, ठीक है? नाई तो खदियर दिए तुहू कहिया शहर और तोहरे मेहरारू के नैहर। और तोर मेहरारू अगर जो ई सोच कहिया झगड़ा झंझट बवाल करत बाटे कि हम अलगे हुक बाटे, हम अलगौजी करे बाटे, तो भूल जे सपना इते। हे जेठ जी, एक बात ध्यान रख लियो, हम काम धाम नाई करे जाबे, ठीक बाटे? हमरे भैया और बाबू दहेज दे के भेजे बाटे, ऐसे चेती नाई भेजे बाटे कि कह के भेजे हैं कि जा बहिनी तू अपने नैहरा खटी दिन भर। अरे काम धाम नाई करे जाबू तू, तो का तुहें फ्री में बैठाए के खवाई? और जौन तू दहेज के उ ताना देत बाटू, का मोटका नाई दहेज लेके आए रही, वैसे फ्री में चली आए रही? तू से चार गुना दहेज लेके आए रही, लेकिन तोकरे अंदर समझ बाटे कि परिवार के कैसे बनाए के चले के चाही, कैसे एकता बना के रखे के चाही। लेकिन तू, तू कानी कहाँ कुलच्छनी मिल गई हमरे सबका कि का बताई, हमरे सबका परिवार नाश होत जात बाटे। और जौने चीजी खातिर तू लाग बाटियो ना कि बंटवारा हो जाए, घरा में बंटवारा हो जाए, हमरे रहत उ नामुमकिन है। बंटवारा सटवारा तो नाई होई, एका तू ध्यान रख लियो। और हिस्सा हसिया कहिया एको दात तू ध्यान रख लियो, ना मिले बोले वाला बाटे। जान पाए बाटे, जब तक अम्मा ही और जब तक हम जिंदा हई, बंटवारा घर में नामुमकिन है, एका तू ध्यान रखे रहो। और तू का यार बैग फैला दे फाने खड़ी बाटू, जाओ रख के आओ घर में बैग फटाक से नी। ठीक बाटे, बहुत मूड खराब होई के बाटे हमार, बने निकारा लाठी मार तू डर किनारे से ना सबका हम। अरे सुन लियो पहले इनका, सुन लियो इनका वाली, हम इनका कसाई के बाटी। तू तो निकल के तू सुबह में, हम घर आई तो हम जानी बड़ा ना कि हमरे ऊपर का बीतत बाटे। दुई का दूनो ने खैस के डारत हमरे ऊपर एकदम से ना। देख छोटकी, सुधर जा थोड़े कहिया। ई तोर बड़ी भौजाई हुए, इनके थोड़े इज्जत करा कर, जान पाए है, नहीं तो बलाई तोरे अम्मा के बाबू का भैया कहिया, अब बैठाए के यहीं समझाई, अब भेज देब नहीं रे, जब तक तू सुधरबू नहीं। का सिखाइन ना तोरे अम्मा बाबू हो, का सिखाइन ना? यह कि जाए कहिया ससुररिया महिया लड़ी अपने भौजाइन से ना, लड़ी अपने जेठ से ना, यह सिखाइन ना का? हे देखो जेठ जी, हमरे अम्मा बाबू के ऊपर तो जायो ना, हमरे अम्मा बाबू हमें बहुत सिखाए बाटेन, उनके ऊपर ना जायो, ठीक बाटे? बहुत जाए जौन बोलत बाटे, अब्बा बलाए अपने अम्मा बाबू कहिया, फिर उन्हें लगे बताइए तो का सिखाइन ना, हम का नहीं सिखाइन ना। अरे तो बलाओ ना, बलाओ, हम तो चाहते बाटी कि बलाओ उन्हें, और तहर करतूतिया सुनाई उनका हम कि कवन करतूत तू करत बाटे हुए आए बैठ कहिया। हे भैया, देखो बहुत ज्यादा बोलत बाटे तू, ठीक बाटे? इतना बोलब ठीक नहीं बाटे, मने मेहरारू हुए, मेहरारू से ये मेरा बात करे के चाही, आय? तै सारे तो चुप रहा, तै तो चुपिन रहा एकदम से ना, मेहरारू गुलाम है के बाटे एकदम से ना, मेहरारू पल्लू में बंधा एकदम से ना, चलत सरऊ, जवन कहा कि तौने करत हो, वैसे ढेर तो करे वाला नहीं हो तू, हाँ, एकदम से ना गुलाम बन के रहत बाटे हो। ना कहूँ कमाए जाए कहो, ना कहूँ नमाए जाए कहो, खाली खाल दिन भर एक घर में घुसरा रहो तू, मेहर मौगा होई के बाटे एकदम से ना। अब देखित बाटन खर्चा कहाँ से तू पावत बाटे हो। एक दिन जवन बाटी ना हुए, अम्मा मनहू का समझाई बाटन हम कि अगर जब आज के बाद एको रुपया हाथ में रख दियो ना तो हमसे बुरा के होई नहीं। जब कमाए कमाए लायक दी थे ना तो उहो बंद कर देबो। एक बार जो एको रुपया रखी तोरे हाथ तो। अरे तो यार ना दिहो ना, क्यों कहत बाटे कि दियो तू हम? भगवान हमहू का हाथ गोड़ दिए बाटे, हमहू कमाए सकित बाटन, हमहू कमाई लेबे। अरे तो जाओ कमाओ ना यार, कमाओ। चार महीने से ये तो सुनित बाटे कि हमहू का हाथ गोड़ दिए बाटे, हमहू कमाई लेबे। जाओ कमाओ, देखित बाटे कितना तू कमाई लेत बाटे हो। जब घरा में से घुसरे में फुर्सत पइबो, तब तो जाए कमाबो तू। और एक बात ते सुन ले, एक जून खाना मोटका बनाई है और एक जून खाना तय बनाई बे। और अगर जो खाना ना बना तोरे समय पहिया, तो एक बात ध्यान रख ले, हमसे बुरा के होई वही नहीं। बहुत गुस्सा हमरे लाग गवा बाटे, मूड एकदम से हमार फटा जाता टेंशन के मारा। एक आधा ध्यान रख ले। और रोज रोज कचाई में कनाई सुन पाइम। आज के बाद अगर झगड़ा झंझट बवाल भय, तो समझ लियो तू जानू तहार हम साफे कहित बाटे, हमसे खाना वाना नाई बनी बनी। ठीक बाटे, हम खाना वाना बनावे नाई जानते। अपने घरे हम खाना नाई बनावे नैहरे महिया। एका ध्यान रख लियो। तो खाना वाना बनावे हमसे ना कहे हुए हो। सुनो, ये सुन लियो, अगर जनसे हम कुछ कहे बाटन कि आके सब्जी काट दे, तड़का लगा दे, तो डायरेक्ट मना कर देती और घुड़किया के रख लेती। सुन लियो अपने समझ में अब तू। अरे तो ऐसन बात बाटे, तै परेशान ना हो, हम बिहाने बुलाई बाटन के अम्मा कन के बाबू कन के भैया कहिया लइके जाए अपने घरे लात फान के उन्हें और सिखावे। जब तक ये सीख नहीं दिए कुल करे कहिए ना, तब तक इन्हें लइके नहीं आई हम। और जौन ये सरऊ बाटे ना, ये इन्हें तो हम खदेरित बाटन बिहाने। रुको, तू परेशान ना हो यार। भैया बाबू बहनी, इस वीडियो में आप लोग को ये बताया गया है कि परिवार में कभी भी झगड़ा झंझट हो तो बंटवारे टवारे की नौबत ना आए, नहीं तो गारी पड़ोसी वाले मजा ही लेते हैं। तो अगर ये वीडियो आप लोग को अच्छा लगा हो तो कमेंट कर कर बताएं और चैनल को सब्सक्राइब कर लें, बेल आइकन को प्रेस कर दें ताकि अगला वीडियो डालने पर आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और उस वीडियो को आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।